अरे अबहिन तू मुँह मुँह धोवत है हो? का करी सर? अरे जल्दी करो, संझा होत बा, ससुरारे जात हो कि बजारे जात हो? अरे ससुरारे जात हो तो मेकअप वेकअप करब बढ़िया से। हाँ। तब? तो जल्दी जल्दी करो। चलो ठीक है। तुम धोखा? हम बताओ, चलो तोहरे सड़वाए ना, कुछ गोझिया गुलगुला बने हो या पकौड़ी वकौड़ी। अरे तीन ठो हैं। हम पहले लिए ऐसे चलबो। तब ये तहत ना हो, टाइट नहीं है। चलो, चलो, इज्जतिया कमाए रहो, चलो। तब चलो, बढ़िया टाइट चलो। होके चलो। चलो जल्दी, हम तैयार है, आओ। चश्मो उश्मो ले लिहो। ठीक, ठीक। हाँ, ठीक बा, आओ। ठीक। चलो, बहुत पोछे हो, बहुत नई साइकिल बाटे। अरे, चलो। जौन बा, तौन हइये है। हाँ, चलो। ऐसे पैदल चल जाई? अरे, तो बैठ ली। अरे, ससुर बैठी, चला। बैठी? हाँ। चल, अबे! ये साइकिल चलावत हो, ससुरारी जात हो, यहीं इज्जतिया ले लेबो। तो सरकत बा तो का करी? चलो, मोटरसाइकिल ले ली। कहाँ ले लेबो? फ्री में मिलत बा का? अरे, केहू मांग मांग लियो, 2-3 घंटा खरती। हाँ, कैसे मंगनी मांग ली? को मंगनी दी अपने बरसतों खुमुच दियो ले जाए के। तब चलो, खरीद लियो। ससुरारी तोहरे जाए को हम खरीद ली, हमरे पैसा बा। अरे तो बड़ा भाई हो, खरीद दियो तबे जाओ ससुरारी, नहीं तो आधा जाबे ना करे। मिलाओ पड़ी। चलो ठीक बा। लेकिन कहाँ खरीदबो, केकरे बा? हमारे फलाने के सुने न एक ठो बात है। अरे एक ठो बा, केस बा जे के हो? हाँ, मोटरसाइकिल हो नंबर 1 का बा बहिन, नया है। नया है तब काहे बेचत है? अब पता नहीं उनकी मजबूरी होई कौनो। चलो तब देखा जाए, चलो। तो पूरा काटे ना। ठेला ले, ठेला। मारो। काट ली भैया, हम नहीं। अरे तब जागत बा, बस सोच बा मार दी, काट ली तो। ना भैया, कहा बा। चलो, चलो, आओ। पैसा वैसा धरे हो कुछ? बयाना वयाना दे दीजिए। हाँ, दूसरे लोग भाई खरीदे जाते हैं। चलो। ए, ये मोटरसाइकिल ये हुए? हाँ। ये खड़िया हो, यार, ये खड़िया हो, खड़िया, यार, खड़िया हो। किनारे खड़िया। का हो? बाबू, सुने मोटरसाइकिल बेचत हो? हाँ, सही सुने हो। तोहरे हुए? कहाँ से आओ? अरे, हम तो ये बगले वाले गाँव से आए हैं। हाँ, बताओ, हमरे हो। तुम नौकर तो नहीं हो? नौकरी जो आया हो? नहीं, पूछत हो आराम आराम से, जैसे में मालूम होता कि छुई ना जाए। कैसे तो पूछत साइकिल हो? आप हम कही तो तू डरबो? नहीं, कैसे पूछत हो, पूछ के दिखाओ, पूछ के दिखाओ। या, देखिए। मालूम होता कि में के काजर साफ करते। हाँ। अरे, नहीं काम हुए। कुछ खोद के निकरबे हो, देख, अनहरा आना हो, नंबर प्लेट नहीं पड़ा बा। नहीं, तब लौकत बा। बेचत काहे हो, ये बताओ, कितना दिन के गाड़ी हुए? ई होई गए लगभग 1 महीना 15 दिन। 1 महीना 15 दिन। 1.5 महीना। अच्छा, अच्छा। तो बाबू काहे बेचत हो? हम दूसर मोटरसाइकिल लेबो। ए, सुन, है, सुन, सुन। उ जौन बतावत रहा कि लाल वाली मोटरसाइकिल ली, नहीं स्कूटी वाली होए। और वही से एक्सीडेंट हो। और ते कहत रहे मोटरसाइकिल हुई तो स्कूटी हो। हाँ, तब स्कूटी हुए तब का करबो? लई लियो, का करे के बा? लेकिन उ जौन कहत रहा कि लड़के एक मने मार डारे रहा, ये तो नहीं हो मोटरसाइकिल है। हाँ, लेकिन कहत है नंबर प्लेट नहीं पड़ा बा, ये लगता वो है। नहीं रही। नंबर प्लेट वो नहीं पड़ा रहा। त ई कुल देख। हिलत बा। अरे, हम लगे खुमचे होई है धई के ना। दूर बात करो, हाथ में लगाओ। अरे, हाथ लगाए खियाई जाई का? बात करो, ए, बकवास सुनो, किए हो, सुनो। Accident, accident. खरीदे आही तो देखब नहीं तो लेब कैसे? तो देखो, अंगुरी ना करो मैं। अरे, कौनो बिल हुए अच्छा, कितने के लिए रहो? 75 का। बेचबो कितने? चलो, चलो, थे। अरे, रुक जाओ। बजते नहीं। बज, बज, बज। और बज, बजावे का? अरे, हम कहाँ अच्छा, ये चलबो करत है, स्टार्ट करो। हाथ ना, हाथ हटाओ, हम स्टार्ट के दिखाओ फिर। चलत तो बा। अरे, ए, अगवा ना रहो। चली नाई बा, ये देख लो, 500 किलोमीटर चली बा 1.5 महीना। अगवा ना रहो भैया, ये हुआ एक्सीडेंट वाली। है, सही बताओ, इस एक्सीडेंट हो रहा। तू एक्सीडेंट पता करे आओ, खरीदे आओ? नहीं, खरीदे आ ही तो। हमें खरीदहु बा, लेकिन अब पहले पता कैली एक्सीडेंट भय रहा कि नहीं भय रहा। हम आखिर बेचत काहे हो, कौनो तो वजह होई। हम तुम्हें वजह बताओ, तोरे सुना नहीं पाओ, मोटरसाइकिल दूसर लेवे बाटे। तब पगला लो, भांग खाए रहो जब एका खरीदे रहो 1 महीना। शौक रहा तब चलावे के। लेडीजियन वाला मोटरसाइकिल चलावे के शौक रहे इनके। मर्द होई के। हाँ, मने बताओ। मर्द होई है। अरे, एकर होबो नहीं, तोरे लोगन का सोच के लेवे आवे का? ए, ए, औरत होई, ए, औरत हो। सुनो, सुनो। अरे, आज आवश्यकता बा, यहाँ आवश्यकता बा, ऐसा हमको आवश्यकता ए, बा। सुनो, तोरे घर के जो मालिक हो ना बोला, नौकरन से बात हम नहीं करी। जाओ, बुलाओ। बुलाओ। जाओ, जाओ, जल्दी बुला के लेके आओ। भांग खा के तू नहीं आओ दोनों जने? ना, रहिया में से आवत है बहन। का ओकर ढोल? हाथ हटाओ। वहाँ खड़ा रहो। हम कहते छुए का औकात नहीं बे तोरे लोग के बात के हिसाब से। वहाँ खड़ा हो। औकात के बात कर। खड़ा हो। ऐसे मनई लेके हम इज्जत बेइज्जती करा हमार। पैसा निकालो 60,000। अरे तू तो यस कहत हो जान पड़त बा कि तब का? चेक देत है, चेक। लाओ दे। धन्ना सेठ बनाओ, कितना ऐसा लागत बा ना, एजेंसी के मालिक यही हुए। और 60,000 के थोक दे बहन, डेढ़ महीना। मोटरसाइकिल के। ए, सुनो। डेढ़ महीना चला। सुनो, हमें क्यों बताई से कि ये मोटरसाइकिल से एक्सीडेंट भय बा। तोहरे लोग के बस के नहीं बाटे। 40,000 दे। तोहरे लोग, तोहरे औकात से बहरे बाटे। औकात के तो बात ना करो। बात, इनसे बात करते नौकर। हाँ। 40,000 तोहरे लोग के, ओहो ना औकात में, 40,000 का। सुनो, सुनो, 4,000 के साइकिल ले लियो। अरे कितना दिन से इनके यहाँ हरवाही करतो, तोहर तब हमारे समझ में आवत बाटे। मालिक होते ना बात करत, सभ्यता से बात करत। तोहरे लोग ग्राहक हो। तब फिर? मने आई पूछे, मने ऐसे देखे आए का मोटरसाइकिल ऐसे देखे। पहली बार तो स्कूटी देखे हो। 80 75 से चलावत है, 75 80 से। हमें आए मोटरसाइकिल बताओ। तो साइकिलिया से काहे चले लागो? अरे अब साइकिलिया औकात समझो तो कबो कबो वो सन 80 वाला देखावत बा औकात। अरे का करबो, समय अनुसार चले पड़त। सुनो, नौकर हो, नौकरे खान बात करो, केहू का औकात में ना जाओ। अच्छा मालिक के बुलाओ, नहीं तू ही मालिक हो तो बताओ कितने के। पहले तो ढंग से बात करो, हम नौकर नहीं हुई। अगर आपन शराफत चाहो या खड़ा रहा चाहो तो। अगर लियो बा ढंग से बात करो। 40,000। ना जौनी राही आओ, वही के निकल जाओ। 40,000 दे। तोरे लोग का औकात नहीं बाटे। कितना लेबो? हम बताएं एकदम 60,000। अगर इतना दम हुए। 65,000 का तो एजेंसिया में से होता है। तब जाओ ले लो वहीं। एजेंसिया में से निकले के बाद आधा दाम हो जाता है। 78,000 के, 78,000 के पड़त बाटे अभी। और जो मनैया मार डारिस? कौन मनई मार डारिस? क्यों कहत रहा? का पता ले जे हम खूंज दे कहूँ। तो एका ले जाओ, चलायो ना, एका ऐसे ले जाओ ना, वही घरा खड़ा कर दो और चारों ओर से घूम घूम देखो, घर ही चलाओ, रोड पे ना ले जाओ। तब तू एका भूसा उसन खड़िया रहो, तब ऐसे ऐसे साफ करता हो। रोडे पे चला तो धूर उड़त है। भूसा उड़त रोडे का? अरे लो, एका ले जाओ घरे। तो हम भूसा कहाँ उड़त बाऊ? एका ले जाओ घरे, वही खड़ा कर दो साइकिल, चलो तोरे लोग को है औकात बा। धूर उड़बे नहीं करे। हाथ का को ढोल बजाए हो? अरे हम देखत ही कहूँ टूट फूट हो, फेविक्विक से जोड़ दो, 5 रुपए का हो तो सोचो 5 रुपए देके 50,000 कमाई ली। गुब्बारा हुआ है, फूट हुई। प्लास्टिक हुआ, एकदम खोमचत भरम खजड़ी हो प्लास्टिक में फाइबर होत है। हाँ, वो है फाइबर। मने ई का देख, ले लीन जाए, लेकिन एक बात बताओ। ये हिलत बा। ए, रुक, स्टैंड, एक बात बताओ, कहा तो रहे मोटरसाइकिल हुए, अब तू अपने जुगाड़ में हो कि ये ले ले, दोनों प्राणी आए, बैठ के आए, जा ससुरारी। तू गलत सोचत हो भैया, ये आज समझ लो समय अनुसार आज आवे पड़ा है। अच्छा, ई नौकर आदमी बेइज्जती कई दीस। अब आज के बाद नौकर के हो तो सोटवस तोसे बात करे, बहुत प्यार से बात कर लियन। और जौन तोहरे दुइने घर के पचड़ा बाटे ना, जा कोई घरे निपटायो, ये हमारे घरे पंचायत ना करो। पंचायत, जौने रास्ते आओ, सराफत से निकल जाओ। अरे, अंगुरी ना दिखाओ। अंगुरी दिखावत हो। हाँ, अंगुरी दिखावत है, अंगुरी। जेबी में 10 रुपया नहीं चला है, 60,000 के सामान खरीदे। खड़े खड़े, यो खरीद ली, तू खरीद ली। तोरे लोग का कतिया लागत बाटे। साइकिल का औकात नहीं, मोटरसाइकिल की बात करबो। एक्सीडेंटल गाड़ी वाड़ी हमसे न खरीदवाओ। अरे, हम तो चलाए नहीं, तू ही चलेबो, कहूँ जे रियल दिए, बस। हमार बात सुनो, घरे हमरे आहो, ये नाते सलामत से खड़ा हो। साइकिल घुमाओ, सराफत से वही रोड निकल। मोटरसाइकिल ले ले, एजेंसी से खरीद। निकलो, जाओ। चल, चल, बिहान किस्त से, किस्त पे लाई, चल। राधे, राधे, राधे। ये तो खुला बात। कहाँ से निकलो? हाथ ना। बाज। रुको रहा। ए, चल। रुको रहा। अरे मोटरसाइकिल खरीदे, साइकिल की औकात नहीं। ये पता नहीं कहाँ चला आवत है। साइकिल औकात नहीं, मोटरसाइकिल खरीदे ही हैं। पता नहीं 60 रुपया देखे हैं कि नहीं। चल दिए मुँह उठा के, आजकल केहू चल दिया था मोटरसाइकिल खरीदे, पेट्रोल भला पैसो है नहीं। चला है मोटरसाइकिल चलाओ।